और यहाँ बैठ के का करा जाई? झाट उखाड़ा जाई, तमाकू माकू रखे हो। अब लड़ा नहीं, हमार कुछ ना पाई, हम सब नहीं भागा जाए। फिर दोबारा चोरी करोगे तुम लोग? साहब, कब्बो कब्बो। ये फारी गार्ड का भी नौकरी ऐसा खतरनाक है साला, पता नहीं कहाँ कहाँ नौकरी लग जाती है जंगल में, इतना बड़े बड़े जंगल में कि केवल चिरैयों की आवाज़ सुनाई पड़ती है और मानुष भी, एक आदमी भी नहीं दिखाई देते हैं यहाँ पे। केवल यहाँ डकैत और चोर यही सब निकलते हैं और पानी वानी का भी व्यवस्था बिल्कुल यहाँ पे कुछ नहीं है यार, पानी बिना प्यासे मर जाते हैं आदमी। अरे दादा, हम कहेन ना कि हम्मे पैसा कैश ना देउ, 80,000 रुपया सेठ हमरे कैश हम्मे दइ दिहिन, और हम कहेन ना हमरे गूगल पे डाल देउ, हम्मे जंगलवा जंगलवा का रस्तवा जाए क है बाप। अरे बाप रे बाप, हम्मे कौनो लूट ना ले बाप ये जंगलवा में यहाँ भैया, का बताई रे दादा। हम चिरगनवा कहेन ना कि हमरे साथे चल, हमरे जंगल वाला रास्ता है बाप, हम एकल्ले पड़ जाइत है, हम्मे लागत है मरवाए डारी, हम अपने बप्पा का एकलौता लड़का हन। हाय रे बाप रे दादा रे दादा, ई पूरा जंगलवे जंगलों का हमार रास्ता है। हे गंगा मैया, तू हमार बेड़ा पार लगायो। ये रास्ता पर यहाँ जंगलवे जंगलवा है, ये रास्ते कोनो चिरई पूं नाय बोलत है बाप, कहेन ना चिरगना को चिरहवा साथे हमरे साथे चले। हे धरती माता, तू हमार बेड़ा पार लगाए। हे प्रभु, हे खुटहा बाबा, हे दुखरन नाथ महाराज, हे चारों धाम बाबा, तू हमार बेड़ा पार लगाए बाप। ये रास्ता पर यहाँ बताओ, कोई हमें मिलता ना है, एकरे सेठवा बहन महतारी घोड़ा गदहा पाए लाग। हाय रे दादा रे दादा, ए बाबा, ई तो बाप बौरो बहुत है, हमार तो वैसे हालत खराब है, ई रुपया सेठ दे दी, एकरे बहनी महतारी घोड़ा गदहा पियल डारी हम। हाय रे बाप, हमें कोनो मिल ना जाए बाप। अब हम बहुत थक गए हैं भैया, तनी भर हम सुस्ताई ली, अंजाद ली पहिले भैया, कोनो आवत तो नाई है। यह हमें अड्डा तनी भर नीक लागत है। बहुत थक गए, ये जंगल लागत है हमें लाई डारी। हे जंगल महारानी, कौनो मेर तू खतम हो जाओ, हम अपने घरे चला जाब तो 5 किलो लड्डू बांटब। हे खुटहा बाबा, हे चिरगना बाबा, कौनो में हमें पार कर दो। अरे दादा, तू ये जंगल में हमें तो कहाँ लिहे जात हो दादा हमार? ये जंगल में नानी तो कहानी सिंह के गाना सुना, हमने तुम्हें पता ही ना है, कहा तुम्हें बताया ना हम। का बताए रे, मने तू कह रहा कि हम चलो तुका पैसा कमवाई। यही तो अब पैसा कमाई, चलो देखिए, एको बकरा वकरा मिल जाए, वही पकड़ निकियाए ले जाए, बड़ा बड़ा पकड़ नोच लेबो का। ई का मन में यार? अब इतना देर से हम चली था, कहूँ रास्ता तो हम नाय भुलाई गए है। तैके पता लागे हम रास्ता भुलाई जाए और कोई हमें मिल लिए, लूट उट लिए। चलो, चली थे कौनो मेर और का बताई। चलो, अब तुम्हें मुर्गा और दारू खट खट लिलाई तो चलो आओ। तो मतलब ये मुर्गा और दारू जंगलों में कटोइबो यार, यहाँ कोनो मुर्गा उर्गा बटात है का? अब्बे तू देखे जवन जाल बिछाए ना बड़ा है। हाँ। अतना बड़ा मुर्गा फंसी खप्पत है। सही? सही। यार जंगलों में हम समझ में नहीं पाई था यार, जंगलों में कौन तुमको आओ, अब हम किनारे समझाए तो अंधेरे में यहाँ है। हमें लागत है रस्तवा बहुत साफ है और कोई हमें देखात ना है। जतना देर हम सुतानेन है, हमार एनर्जिया बन गा है। अब ये सतना तेज दौरी कि हम रप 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 पहुँच जाई कम से कम 1 किलोमीटर। हे भैया भुल्लर, तू जान जाओ भैया, आज तू दौड़ियो तब जानो तोहार इज्जत बचा, नहीं तो तोहार इज्जत सब डाढ़ है। भागे रहो भैया भुल्लर, भागे रहो, जतने तेज भाग ले जान लो तोहार जिंदगी बच गया, नहीं तो तोहार जिंदगी डाढ़ हो गए। भाग ले भैया, भाग ले। तू ऐसे तू ना समझ पाए, तू हमरे साथ पहली बार तो आए हुए। पहली बार आए ने का करी? हाँ, अब जानी थे तहार मजबूरी हम। हाँ। तो अब चलो, अब तुम्हें हम मोटा रकम दे दे, हम ई 10-20 रुपया चिल्लर ना बटोरे जाइत है, भीख ना मांगित है। हाँ। अब तू चलो हमरे साथे बस। हाँ। तो ये साथे चली तो मिल जाई रकम, हाँ? रकम के बात करत हो तू, रकम। हाँ। तुका अतना बड़ा रकम तो अतना बड़ा कौनो रकम होत है दादा? अभी तू पहली बार आया, तू भी ना जाने। तो ई कनपटवा तू रहे तो का बात है? वह लल्लन टाप कनपटा मारम ना कि जुड़ते तू भूल ले, पसंद ना आवा। अरे अब बताओ। अब का बताओ, लड़ो बताओ। मने इनने हम लेके आए कि जो है तुम्हें कमवाए दियो, या हम्मे लपोटा मरिए। तो गड़िया में डाल दे, अतिया छेद हो जाई जुड़ता है। बात तो मैं सही तू है। एका छोरा तो छोड़ के पैसा कमाए आए कि ना? चलो, तो पैसा बकचोदी कमाए। ना करा करो, चलो। चलो आओ। अरे, उतना मजाक में चला। हाँ, तो हमहू उतने मजाक करी थे, चलो तो फिर आओ। जोर आवे लगे, गुस्सा लागत है हमरे। चलो, गुस्सा ना लगे यार, आओ। इतना बड़ा जंगल है, कोई एक भी आदमी नहीं आता है यार कि थोड़ा मैं बात कर लूँ, थोड़ा मेरा मन बहल जाए। और मिलते हैं तो सारे केवल चोर चमार ही, लकड़ी काटने वाले मिलते हैं। इनको बहन चोद को मारते मारते मेरा दिमाग खराब हो गया। ये साले सुधरते भी नहीं है, एक मारो आज कल भी आ जाते हैं साले लकड़ी काटने के लिए। ये सुधरेंगे नहीं बहन चोद, मेरा दिमाग खराब हो गया एकदम। इस जंगल में ड्यूटी क्या लग गई मेरी, तो बहन चोद क्या बताएं, यहाँ से मुझे ट्रांसफर करवाना पड़ेगा लगता है। चलो, अब तू बकचोदी हमसे तू बहुत कइ लिहो। हाँ। अब चलो, हमसे रुपया कमाए। अब बहुत देर हो गई, यक्को मिला ना, अभी ये बैठो हैं। हाँ। और यहाँ बैठ के का करा जाई? झाँट उखाड़ा जाई, तमाकू माकू रखे हो? कुछ ना है। तो ई का हो, कुछ ना है? तब तू ही का करबे, कुछ ना है। मने हमरे साथे लागो तो तमाकू माकू रखे चला। ये कुल ना खाई थे, यहाँ पहले से सीधी सीधी बात बताई थे। अब तू गयो। का गयो का? तू जाबे हो, तू लागत है। ए, वो देख रे, वो देख, कौनो आवत है। कहाँ भैया? वो देख, वो देख। हाँ, लागत तो है, कौनो आवत है। भैया रे, खाली 1 बीघा बचा है, इतना हम पार कइ लइगन, तो समझ लो हम जंगल पार कइ लइगन। 1 बीघा में दूरी बचा है और बस मार लइगन भैया। वो जात है रे, वो जात है। अरे मुँहा लुकवा लो ना, पियल मार डाली। लाओ, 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 पैसा वैसा रखे तो निकाल, निकाल, निकाल। भैया रे, तू हमें रुपया कमावे लेके आवे कि रुपया बांटे के मांगत हो? आय? ज्यादा तेज न चिल्ला ना, कोई सुन ले ना तो गड़िया में दाग दे तोरे गोलियां, हम के तो शांत से बैठा रहो। अरे तो अब रुपया कमाए के है, यक्के जुगाड़ है, वही लूटे के पड़ी। वही? हाँ। तो कौन में बताओ, जल्दी जुगाड़ बताओ। चलो। रुपया तो हमरे पास एक्को ना है भाई, पहले बताओ। वही दे तो रुपया, चलो आओ। कौन में? चुप, ओए, चुप, ओए, चलो, मैं तेल मार। वाह, देख, तेरे पट्टे भाग गए, चुप, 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 चलो। जान ना पाओ कोई। तोरे पास पैसा है रे? हमरे पास पैसा कहाँ है? तुमको बताया ना कि मेरे पास 1 रुपया नहीं है। ले, हमरे पास कुछ चिल्लर रुपया है, जा फैलाया, वो पक्का उठाई, हमार गारंटी है, जा। तो चुप, इधर आई थी। जाओ, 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 हाली जाओ, हाली जाओ, हाली जाओ। यहाँ, यहाँ, यहाँ। कै रुपया रहा? 15। 15 रुपया सार लागत है उठाई ना, पर जैसे ही पैसा उठावे लागी, हाँ। तुरंत के ऊपर ये मुँह लग जाए कि वो हगमुत मारे। ठीक है। हाँ। ये मैं लगे सोचे हगमुत दोनों मारी। हाँ, बस यही टारगेट। अब तू, अब यहाँ आओ, बैठो, यहाँ बैठो ना। कपड़ा वपड़ा बांध लो मुँह में। हाँ, बांधो, बांधो, बांधो। मैं तो जान गई था। जैसे पैसा उठावे चली, ये मुँह के लदे जाओ कि हगमुत मारे, वो दूर से हग गए। पहुँच गन है, लागत है कौनो में माल लेके। अरे, वाह लक्ष्मी, वाह, वाह, या का और मिला? वाह रे सेठवा, वाह, तू हम्मे आज कैश दे दे सुबेरे सुबेरे, और हम्मे जहाँ देखी, अरे बाप, बड़ा ही रुपया पड़ा है भैया हमार तो भैया, आज किस्मत जागा बोहनी आज हमार बहुत सही है। या एक और लत, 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 लत। ए, माँ के, तेरी बहन का। मार, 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 भैया, मार, मार। अरे क्या हो भैया? या हनी सिंह बना चश्मा लगा। क्या हो भैया? उतार, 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 पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल। पैसा निकाल। Oh no! हे, हे, हम पैसा वैसा ना दे, नहीं दे। निकाल, निकाल, निकाल। ये, और यह देखो, टोपी देखो। टोपी लगा ए, ए, भैया, रुक, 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 मारो ना, मारो ना, मारो ना। हाँ, मारो, रुक, रुक। बतिया सुनो भैया हमार, हम कमाए ना आइ गए ना भैया। हमार ट्रेन में छूट गए भैया, हम वही वापस घरे जाते हैं भैया, मारो ना भैया, अब ये का देखो, कितना बड़ा चूतिया। अरे, देखियो, देखियो, देख, देखियो, देख, काम सुनो, देखिए, सुनो, पहले सुनो, सुनो, सुनो भैया, हाँ, भैया, बता, सुनो, बता, बता, बता। हम कमाए ना आइ गए ना भैया, हाँ। ट्रेन में छूट गए, वापस घरे जाते हैं भैया। अरे दादा, मारो ना। बाबा। पूरा बेटे मलबे भरा है। किनारे रखा, किनारे, किनारे रखा, ओके। मारो ना भैया, मारो। चूतिया, तू हमें सबका मारो ना भैया, मार, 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 मारो ना भैया, मार, मार, ए, मारो ना भैया, मारो ना भैया। उठा, फटाक, फटाक। फट, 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 फट। अरे दादा। ए, गोड़वा गवा। चल। अरे बेटिया मैया, तना माल धरे हो, कहा तो एको तना पैसा वही ना है, दादा। माल ना है, हमरे लड़का तीन ठो चड्ढी है ओमे। चड्ढी मने तो चूतिया। देख ली, हम सब निहाल हो जाए। 80,000 रुपया धरे हो, वो लात मार। रुपयवा, रुपयवा ना है, मार, मार ना, मार, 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 टंगवा टूट जाने। मार, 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 मार। टंगवा टूट जाने। ले, ले। ये लागत है टंगवा टूट गया। उ लुंज होई बा। ये बापा रे, दादा रे दादा, बताओ, कौनो मेर हम 5.75 महीना कमाए का आए ना, हम पानी बरसत है, हमार फरका चोत है, सोचे ना कि आज कहूँ टीना उना धराए दे, सारे हमार लूट ले। दादा रे दादा, लड़कन के हमरे चड्ढी फाट रहा, छा जोड़ा चड्ढी ओमे धरे रहे रे, छोटके के और बड़के के। अब ये जाओ, तोहरे प्लास्टिक किरवा परी भैया, तोहरे प्लास्टिक किरवा परी। अब हमार गरीब के दया लागी, नास होइ जाबो तू। ई जंगल है, ई जंगल में, हाय रे बप्पा, ई जंगलो कोनो रखरियो नाई करत है। हाय रे दादा, कोई मिल जातो हमार दया कर दिया। हे प्रभु। ये शायद भैया पेड़ वेड़ बहुत हरा भरा है, लकड़ी नाई देखात है यार, हमें क्या लकड़ियो खतम होइ गा है। अब का बताई, गरीबी बहुत है, कौनो मेर तूर तार ले देखी कहूँ। बड़े दूर घूम यार, बाप रे, लकड़ियो नाहीं मिलत है यार। अरे बाप, अरे दादा, अरे दादा, ई लभेरिया तो ना होए कौनो हो। चल भैया, देखी जल्दी से, चल भैया। ई कवन मनई हो? ई तो अनजान लागत है, देखबे नहीं करे। भैया। कहाँ रहत हो? अरे भैया, आइगा। भैया, हम परदेस से कमाए आवत रहेन। हाँ। हमें अब दुइ जने मिलके भैया हमार सब पैसा वैसा सब छोड़ लेन भैया। भैया, हमार गोड़वा टूट गया है भैया, हम चल नाहीं पाइत है भैया। तो छिनरई करे आवे साड़िया? अरे नाहीं भैया, हम या नदीवा वही पार हमार भोलावन दास गौवा जौन नाहीं है, कवन गौवा? गौवा में हम रहित है, भोलावन दास गौवा, जौन नदीवा के वही पार है। हमार नाव भोलावन है भैया, भोलावन दास गौवा से आए हैं भैया। भैया, भैया, हम जानी ना है गौवा, हाँ। पर तू सार छिनरई करे, हम जानी थे। बस भैया, साहब बैठा है, वहाँ देख लो। आजकल कहीं जमाना है भैया, कोई अगर तनी भर गाड़ी लड़ गए, हाँ। तो यही सार लोग ये कहिहैं दारू पी के गाड़ी लड़ाए दे। बात तो सही है। और अगर कोई का कोई चार झापड़ मार दिया, मुँह फूटी का, तो यही कहे छिनरई पिए लगे। जमाना यह है भैया। ये तो बात सही कहे हो। 1000, 25, 30 चले वाला है भैया, ना यकीन परत है। कोई जंगल वंगल रखावत है, कौनो साहब है, है भैया। तब पहले तो बताना, साहब रखावत हो, खड़ा भैया है। साहब से हमरे संदेश पहुँचाए तो भैया, हमार गोड़वा टूट गा है, वो का पता हमें पहचानत हुए भैया। तो ते मारा रहा तो का, मने कई जने रहे? अरे दुई जने हुए भैया, हमें लागत है वो डाकू महके हुए भैया, लुटंगर हुए भैया, हमार रुपया उपया अरे सब लूट ले बाप। भैया, हमारे नहीं गोड़वा हमार टूट गया भैया, चल नाहीं पाइत है भैया। मरा जाइत है पियासन, पानी वानी ना रखे। ठीक, ठीक भैया, तू 2 मिनट रुको, हाँ। हम साहब का तुरंत बुला लेके आए। अरे भैया, हम तोरे गोड़े गिरे थे भैया, चला जाओ भैया। तुरंत भैया, हाँ, तुरंत। जाओ हाली भैया, बुलाए लेके आओ भैया। अरे दादा रे, अरे जाओ, अरे दादा, हम बताओ, बम्बई से आए हैं, 2542 से 3 दिन के सफर करेन, स्टेशन पा वड़ा पाव खाए के कौनो मेर हम आएन है, एक 4 किलोमीटर ही हम जंगल चले, जंगलवा पार करते समय पे यहाँ बताओ, ये सब मिल गया भैया, हमारे पेट में चूहा कूदत है। अभी सार के जानी कौन आइगा, हमें कहत है तू छिंदरई करे हो। गवा है भैया साहब का हो, चाहे जौन बनी भला आदमी लागत है। गवा है साहब का बुला लेके आई से भैया, हमारे संगवा चिर्र चिर्र करत है भैया। चारा की गाय हमें लागत है हड्डियाँ दुई होइ गए, डिस्को करत ही हम लेट जाए। अरे दादा रे दादा, बहुत मारिन कुल भैया, हड्डियाँ डिस्को करत है हमार। अरे बापा रे दादा, यही मेर हमने कोई नहीं मारा, छत्ते के दूध याद कराए दे। रुपया लइ गयो सार, ठीक भा, लेकिन मरते तो ना जाओ, तार खटिया निकल जाए, प्लास्टिक किरवा एक बिस्तर परे कूद कूद तोहरे चले। सार लड़के कहाँ सार नीक करम करे रहो, तब आ खटिया पादत हो। अरे दादा, वाह साहब आवत है लागत है। चलो साहब का बुला लेके तो हम उठा ले जाब, कहूँ दवाई करावे तो हम फंस जाब, मर वर जाई तो। पहले साहब का बुलाई तब कुछ काम होए आगे। ए साहब! क्या हुआ? नमस्ते। नमस्ते, नमस्ते, क्या हुआ? जाने वाला साहब, वो हुआँ कौनो मार बहाए गा है। मार बहा गया है कि पेड़ ओड़ से लकड़ी तोड़ने गया होगा? नहीं, नहीं। गया होगा वहाँ पे? नाही, वो ना है, कहत रहे कि दुइ ठो चोर मार के भाग गया है हमें। हाँ, चलो फिर देखते हैं कौन है। चलो देखो साहब। ज्यादा चोट तो नहीं लगी उसे? अरे मुहावा सुआई गा है वहाँ पे। हाँ यार, ऐसा घटना कल भी हुआ था। अच्छा। हाँ, उसको मैं भी बचाया था, लेके गया था हॉस्पिटल में, उसे एडमिट किया है। अब साहब बतावत रहा कि हम परदेसी और परदेस से आए हैं। हाँ, हो सकता है, ऐसा घटना हुआ था कल। हाँ, झोरा वाला लिया रहा साहब, छुअर ले गए कुल मिला। हाँ, हाँ, दो तीन आदमी है साले, वो सुधरते नहीं है, यही कांड करते हैं, उनका यही वसूल है। वाह साहब, पर आ देखो वाह। हाँ, चलो देखते हैं यार, उसकी हालत कुछ ज्यादा गंभीर है। देखो साहब, देखो। क्या हुआ यार, इसका तो हालत बहुत ज्यादा गंभीर है यार। बताओ, क्या हुआ, तुम्हें कौन मारा है? साहब, हमारा गोड़ टूट गया है साहब। हाँ। हाँ, चला। तो किधर गया? साहब, हमें को लेकर गया? साहब, वो पेड़ के लिए उठाइन, हमें लूटिन। अब साहब, ये ऐसे काहे भाग गए जंगल जंगल, उधर साहब जगह रहा, उधर नहीं धरिए गए। अबे ये ठो नदिया पर है। हाँ, हाँ, नदी पर है। अबे नदी पार ना करी नहीं है। ओ साहब। हाँ, तो ऐसा है साहब, इनका फोन कर दो एम्बुलेंस के यहाँ। हाँ। अब इनका लाल लेके जाओ। चलो साहब, पहले ओका पकड़ लियो। हाँ, चलो उसको देखते हैं, यहीं से चलो, चोरी ज्यादा करते हैं यहाँ। बताओ, गरीब आदमी को कैसे कमा के लेकर आते हैं। साहब, एक काम करो। साहब, पहले इनके लेटाओ। साहब, नहीं, रुको। नहीं, नहीं, लेटाओ मत, इनको लेकर चलो उठाओ वहाँ पे। साहब, टेकाए लेके चलो। इनको लेकर चलो वहाँ पे। हाँ, हाँ, साहब। लेकर चलो। साहब, आपका ऐसा लावा। अरे, रखा रहने दो यार। हम लाई थे साहब। हाँ, लेकर आओ। वजन है सर जी। तो वजन रहेगा भाई, सबके बस का नहीं है चलाने के लिए। यार, ये दो तीन आदमी साले ऐसे कल मिले थे हमें। हाँ, हाँ, ये बैठा दो। हाँ, हाँ, इनको यहाँ पर बैठा कर चलो, हम देखते हैं। साहब, ई बोरा हो और ये बोरा पर यहाँ हमें टकाने धर के साहब बैठा दो। हाँ, तुम बैठो, हम देखते हैं। और ज्यादा समय ना है भाई साहब। हाँ। 5 मिनट भा है, 5 से 10 मिनट भा है। हाँ। यही रास्ता गया है साहब। अब एक काम करो साहब, दो जने हो, हाँ। एक जने इधर से खरीद ले, एक जने उधर से खरीद ले, बीच में है साहब, भाग के गए ना होइहैं। हाँ, हाँ, चलो, हाँ। देखते हैं। आज तो उनके छट्ठी का दूध याद दिला देंगे हम। हाँ। साहब, चलो। पकड़ो, करवाई के। हाँ, हाँ, लाओ, लाओ, हम चलते हैं। चलो, चलो, देखते हैं, चलो। अरे बापा रे दादा, बहुत बारिश। अरे बाप, बहुत दौड़ाई दादा। बाप, बहुत बुरा मारा रे। अरे दादा, तू ऊपर आ, काहे मरा जात हो रे, आए? अब का करी बताओ? अच्छा, का? देखो, देख, देख, हमार कुछ है माल पानी। अरे भैया। 17.5 तो तोहर मारी डारा हम। ई हम दियब ना भाई, मन चट्टी है दादा, हम धोखा दिए ही ना सके, देखा जाए। मारी डारा चट्टी, आधा आधा खावा देना चट्टिया। हाँ, तब निकालो। ए, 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 रुको। सारे जाने नहीं पता, मन चड्डी है कि टट्टी है रे। ओ, चड्डी है। चलो, का आधा आधा ले, ले। हाँ, आधा आधा। का लावा है भैया? भाग चश्मा, या है चश्मा। अरे दादा, इधर टोपी देबो तो फिर चश्मा देबो, फिर दो में से एक चीज देबो। पहले देख कितना महंगा है। हाँ भैया। का लिखा है देख? अरे, अरे, FFF है। अरे बाप। ए भैया, या तो भैया चश्मा देबो तो टोपी देबो। कौन देबो? तू बहुत हरामी आदमी हो। हरामी का भैया, चश्मा लगावे तो पहले। अरे भैया, ये तो गेंदा लाइके आवा रहा, पे लागत है अपने लड़का खातिर लेके आवा रहा। और लेकिन गेंदा हम अपने लड़का खातिर भी लेके जावे का जान लो। पहले देखो, एक दू ठो और हो तो ले जावा जाए, ना आधा आधा लेवा जाए। आधा आधा लेवा जाए, मने निकाले हम है। चलो, ले जावे का तू। लंड हमार ले लो, तू हमें का भकाली में तो भकाली में तो लुकवा लो, और कोनो चट्टी उट्टी निकल हम झाड़ ना दिया भाई। हमसे बहुत बड़ी चूतिया नहीं, अट्टी चट्टी में बाजा ऐसे चूतिया। भैया, पैसवा निकल आवा है भैया, पैसवा घरे बांटा जाए तो डेहरी कोने बैठ के बांटे भैया, चार मिला कहूँ और आए जाए भैया, वही बढ़िया है भैया, हम जानते हैं इतना ही है। डेहरी के बीच से की है, डेहरी के अंदर होई के बांटा जाए पैसा, हाँ। कोई सिनाग ना हो, यक्को दान ना। यक्को मिला जान के तो जुड़ता भैया, हौफा फैल जाता है, हौफा। अरे बाप, पिछवा का काटत रे, अरे बाप, अरे दादा। अरे दादा। दादा। अरे ए भैया, कुर्ता निकल गया भैया, कुर्ता बा तो हम अपना ले लेबे भैया। बड़ा सामान रखे रहता है जरी। ए, गंधा तो बहुत स्वाद है। अरे तब बहिरे साहब वाला का करी हम? और दे, पैसा, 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 पैसा भाग ना डालो ने, बहुत तान लपोटा मारा, पैसा, पैसा छुओ ना, पैसा हाथ रखो, रखो। हम तो शुरू से नहीं लड़चट आदमी रहे। का करे? भैया, मैं। और ये मेहमान भैया, चड्ढिया उड्ढिया तू गेंदो ले लेव, फिर चड्ढियो ले लेव, हम चड्ढी दे ना सकते भैया, हमें लड़के के पहिने के ना है भैया। चड्ढी ले जाओ, डबल डबल चड्ढी पहिने, फाटा ही ना। तब आओ। हे भैया, हे, ई का चुप्पे तू लुकवाए लेते हो? दूसरे का ए भैया, हम ऊपर दिखाओ या तो भैया, अच्छा मारपीट हो जाए आजिन। लो, लो तो गेंदवा ले लो। ना भैया, मैं झुमको दिखाओ। ना झुमको हम दिया के लें तन भाई झुमकवा, ये इतना बड़ा है। रुक, रुक, पैसा वैसा देखिए, आओ रे, मान। ना भैया, हम झुमकवा लेब भैया। कहीं हंस करे हैं, झुमका ले जाओ, ना लेब, हम जाइत है हम। हाँ, झुमका ले भाई। हाँ, झुमका ले भाई। अच्छा, झुमका ले, हाँ, झुमका ले, तू अपने साथे लेके आए, तू झुमका ले, हाँ। हम झुमका ले। मारिन डारा बाबा, मारिन डारा बाबा, हम झुमका ले भाई, हाँ। मैंने चश्मा वश्मा सब दे देना, अब लड़वा ले लो हमार, कुछ ना पाइयो, सब ले भागा जाए। लड़वा ले लो हमार, लड़वा ले लो हमार तू। अब ही नहीं मिले सारे हो। ए साहब, वो भागा जाता, हम पकड़ी थे, आओ। ए, क्या बराबर भाई? ए साहब, जल्दी आओ। हम पकड़ रहा हूँ। ये देखो साहब, पकड़। ए, चल बाहर की लग गए। साहब, ए, देखो, साहब, कुछ करो। हम ना होई साहब। देख लो, हम कुछ लिहा ना आए हम साहब। साहब, देख लो, हम कुछ लिहा हुआ ना आए हम साहब। तब ये क्या है? असलहा लगा के ये सबका लूटे खातिर लिहा आते साहब। साहब, ये पाँच वाला हो। पाँच वाला, पाँच वाला है, पाँच वाला। अच्छा, फाड़ लेकर घूमते तुम लोग, लूटते हो सबको। चले। साहब, पहले का मारो। उम्र में साले। ए साहब, ये भागा ना था। ए साहब, भाग गए भाई। अबे भाग गए साहब। तू कहाँ भाग? तू कहाँ चट्टी खवाई तुम्हारा कसर निकालते हैं। मारा मर जाओ, पर नकुरक बने बैठ। साहब, तुका चट्टी खवाई बे, साहब। साहब, तुका चट्टी खवाई बे, साहब, छोड़ दो, साहब। साहब, साहब, ए साहब, साहब, पानी पियो, बिस्कुट रखे हैं। नहीं, पानी नहीं पियेंगे। चल, तुम्हारा भी कसर निकालते हैं तुम लोग। ए साहब। अरे साहब, साले इतने बदतमीज हो, कैसे आदमी हुआ? कमाता है बाहर, तुम लोग उसका चुरा लेते हो, सोचो। अरे, रुको, रुको, यही हमें बला लेके आव रहा। हम ए, साहब। छोड़, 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 छोड़। ये का पहले समझाओ। बला, बला, बला लेकर आया था कि तुम आए थे? मारो, साहब, मारो, चोरी मारो, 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 या फिर बदतमीजी करते हो? मार, मुर्गा। मुर्गा बन। तुम भी बन, तुम भी बन। अलग से बोलना पड़ेगा साले, बड़े बदतमीज हो, चोरी करोगे फिर? खाली छह ठो चड्ढी चुराए रहे साहब बस। अरे झुमको चुराए धरे है दादा। कहाँ तू देखा झुमका? गड़ी धरे। अब मारम जवन लात। धरे है कि ना धरे तब? अच्छा, तुम लोग पहले मुर्गा बना। मुर्गा बना साहब के पहले। अब अच्छा ये बताओ। हाँ साहब। साहब पूछो पहले इनसे। फिर दोबारा चोरी करोगे तुम लोग? साहब, कब्बो कब्बो। बड़े बेशरम आदमी हो यार। अभी इनकी साले की रानी की बानी। बेशरम है साले दोनों के दोनों। अरे साहब। बिस्कुट है, चलो पानी नहीं पियो, प्यासा बहुत जोर से हो। तब वही नहीं, पानी नहीं पियेंगे तो बताओ, दोबारा चोरी करोगे? ना साहब, कब्बो ना। तब जाए दो साहब, अरे भाग। चल, चल, चल। साहब, ये का है? चलो उठाओ यार, सामान उठाओ उसको, चलो लेकर जाएं। हाँ, चलो साहब, चलो। हाँ, ये सब रख दो अंदर। चलो। बड़े बदतमीज थे यार, दोनों के दोनों। बहुत हरामी है साहब, कुल मिला। उठाओ इसके चश्मे, चश्मे। चश्मो है साहब? हाँ। चलो, हम लगाएंगे। लगा लो। हाँ, रख लो, लेकर चलो। जानते नहीं हो, ज्यादा दूर के साले चोर हैं नहीं। ये बगल वाले गांव से जो है नदी है, नदी के उस पार के चोर हैं। इनके यही वसूल है साले के, ये सबको लूटते हैं और नशा करते हैं, इंजेक्शन वगैरह लगवाते हैं। बहुत ज्यादा निगरघट्ट है साले। हाँ, हाँ, समझाओ, इनके समझ में नहीं आता। एक बार मिले थे हमें जंगल में, बहुत ज्यादा दिन हो गया था, और मारे थे तो दो साहब थे हम, दो लोग थे, वहाँ से आए थे। अरे, उनका दूसरे जगह ट्रांसफर हो गया, हमें यहाँ भेज दिए यार। हाँ, उसका सिचुएशन कैसा है वो यार, उसका हालत ज्यादा गंभीर हो गया होगा। लेकर चलो अस्पताल में एडमिट करवाएं। हाँ साहब। मिले साहब वैसा? मिले नहीं, तुम्हारा सामान लेकर आ गए, ले उठाओ यार। हाँ, चलो साहब। अब दोबारा इस जंगल में नजर मत आना तुम। ये साहब, अब हम ये रास्ता ना हाँ, तो दोबारा मत आना। हम थे इसीलिए तुम्हारा सामान बच गया, चलो। वरना तुम भी नहीं बचते, तुम्हारा सामान भी नहीं बचता। अरे साहब, बचाए लियो, हमारो में 80,000 रुपया रहा साहब, हमें छपरा उपरा हम खाए रहे साहब, और हम टीना उना धरे रहे साहब। साहब, बहुत बहुत धन्यवाद साहब। जौन साहब आपका यहाँ ट्रांसफर करिस होई, ऊ के हाथ जोड़ के विनती है साहब। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद साहब। साहब, लड़के बच्चे जिए साहब, साहब, अम्मा पापा सब ठीक ठाक रहे साहब।